बापा पूत दुनौ लाला, गड़िया हायन बिरानू। चला बाबू, चला बाबू, शाबाश। अरे सरऊ, पुरनिया मनई साइकिल चलावत है, तोहरे लाज शरम नाहीं लागत है, उधर पहुँच गए। और का, लवंडा साइकिल थोड़ू चलावत है ना आजकल, अपाची चलावत है ना, अपाची। ये देखात ना है बाबू। अरे चौधरी, ए चौधरी। ये आ भैया, आज ही तो हमार चौधरी। पालागी बाबू। आए खुश रहा, खुश रहा। राम राम चौधरी। राम राम भैया, राम राम, राम राम। का हाल समाचार बा? ठीक है बा चौधरी, आपन बतावा। वही कही होता तो हम आए हो, नहीं कौनो पठा दे रहा हो। अरे नाहीं चौधरी, हम कहे बूढ़ पुरनिया मनई काहे परेशान करी। बुढ़ाई लेट हुए रहा भाई, कर चला बैठा, पानी वानी पिया, चला। अरे राम। बैठा बाबू, बैठा, बैठा। की कहत है बाबू, बहिनी के ननदिया ना देखात है। चुप करो। बैठे चौधरी, बैठा, बैठा। पानी दाना कर, रुका, ओकर कहाँ के पटोहिया बोला जी। ये है पटोहिया। अरे कहाँ गई रे? ये तो भाई बाप हन, पानी दाना कर, घामे घामे एकदम सती हो गया। खुश रहा, खुश रहा। अरे वीरानू हो वीरानू, चुप रहो बहनी, चुप रहो, अबे बाबू ना मरा है। विपतिया बारी बाटै भैया वीरानू। बापा पूत दुनौ लाला, गड़िया हायन बिरानू। बापा पूत दुनौ मारै तनवा ए बिरानू। अरे ए बहिनी, ए बहिनी, का रोवत है? तोरे 10 ठे गोरू, चार ठे ट्रक, पाँच ठे बकरी, उहे में दू तीन ठे खसिया हुए। कहो बाबू, झूठा ही रोवत ही, एकरे इतना जर जमीन, खेत बारी और कुल त कुल एक एकर बुढ़ापा बाप और एक नौजवान भाई। हाँ। तब रोवत है। तई समझावा बाबू। रोवा जिन, रोवा जिन। का बात है, कुछ बतावा। अरे बाबू, ये दोनों बापू तो हमें रोज ताना मारत हैं दहेज बिना। और चौधरी? अरे ताना का हमारी सरबस गाजी है घरे में, खुशी से तो है, अब का ताना। नहीं बाबू, हम रहबे नहीं करब। हाँ, हाँ। पी के आवत है, रात भर ड्रामा करत है। यू भी आ गई हो, एक एक कुछ दिना ले जा घुमा टहरा के। हाँ, उ तो लियाई जाबे, एक जने कहा ना भाई, ढलैया करे ना, उ मारत होए ताना। बड़ा हरामी है। हाँ, हरामी बढ़बे कर। दारू वारू पी के आवत है। दारू वारू पी के आवत है। चल बहनी, चल, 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 घरे चल। हम का जाने दारू पियत है, शराब। तू कहाँ रहत है? हम तो आपन भैंस गोरू देखी तो करे बाद खाली समय में आपन है वह लकड़ी धंधा दूसरा। झगड़ा मार कर रखन छोड़ौते ना। हमरे रहे पे तो झगड़ा मार करबै नहीं करते, कैसे जानी हम झगड़ा मार। ए बाबू, वह ढलैया के जाना, लिया के चला बहनी, उ आवत होए, हम जानत है अच्छी तरह ढलैया कैसन कैसन मनई जात हैं। बिना पिए ढलैया गाड़ी में मेहनत परत है, और बिना पिए केहू मेहनत कर न पाए। तो वैसे पिए पिए रोज आदत पाए गए हैं, 300 रुपया पावत होए हैं, पी के आवत होए हैं घरे, झगड़ा मार करत होए ना बहनी। हाँ भैया। हाँ, देखा बाबू, लिया के चला। ऐसा रोज करो ना। झगड़ा करते, एक दिन बना खाना हमें खाए नहीं देते। तैयार हो, चला जानू। हाँ बहनी, चला, तैयार हो यार, जिन हुआ, ऐसे चला, हम जान गए, तार यहाँ ना बीते। यार, चला। जाके चौधरी। अरे बेटा हुआ के आ जा, जा तब भी हाँ, बस इनके बेटा हुआ है, इनके बेटा हुआ ही रही है, बाबू, चला। भैया, चला। चला। चला, बाबू, बेटा बाबू, साइकिलिया ले ले। ए, बाबू। जा, आई बनाए खियाए हम। आई जो देख के बनाए। जा, ये काका, हम खाना पीना पावत है। हमसे बुढ़ाई के बने सरऊ आवत हन, खर्चे नहीं बनवाई। और बाबू, खाना वाना खाया? खाना वाना का खाए, सारे तो मेहरारू गई नैहरे। कहाँ गई? नैहरे गई। का करत रहते? यही बैठा रहे, ऊपर भाई बाप आ के लिया गया। रोक ना पाए? रोकत रहे, वो मानी ना, वो चली गई। ओकर भाई बाप रहन कि दूसर केउ रहा? दूसर केउ ना रहा, ओकर भाई बाप रहन, जो जल्दी गए, कगर लौटे, लौटा लिया वहाँ। अरे, ओकर भाई बाप दिल्ली हन। अरे, सरवा तो घर दे, तो हम जाना थे।